हम सोचे रहन बढ़िया, सोचे न बढ़िया जाबे रानी बन के रहबे, तउन देखा हमार किस्मत का होई गए। दुई ठो भगवान बेटवा दिहिन, वह लायकदार न दिहिन। एक ठो बहिनी उ रहबे भवा नालायक निकला रहा, कुल पैसा वैसा लेके भागी गवा। छोटका दिल्ली पठाए रहन अपने बहिनी लगे, वह नशा पाती करत है। ये जनिहे एकदम मस्त टूटी जइहे, यह जानी लियो। का करी, हमरे कुछ समझन में नहीं आवत है। मलकिन, ला कुछ होई गए हुए, बनी गए हुए, ला दे दियो, चला जाई कामे पे, नहीं जो कमवा छूटी जाई, तो इके भाड़ा वाड़ा न दे पउबे, रूम तो खाली करे के पड़ी जाई यहाँ घर फिर। हाँ, नहीं तो एक साल होई गवा, एक साल में कम से कम छह सात ठो खाली करे के पड़ी गवा है घर। यहाँ से वहर, वहर से यहर करत करत दिन जिंदगी बीती जात है हमार। हे जी, का बनाइ के दई दी तुमका? ई जिंदगी से एक साल से हमहू उबि गएन, यह जान लियो। ना तो भगवान मौत दियत है, आ ना दिन नीक देखावत है। कुछ समझन में नहीं आवत है कि का करी। जौन है, एक साल से यहर वहर, यहर वहर करत करत उबि गएन अब हम। खाना में कुछ नहीं है, आज कुछ नहीं बना है। वैसे बैठी हम चूल्हे लगे, का करी? अपने करनी का हम गतिया भोगित ही। अपने मोटकी मेहरारू का दुख न दिहे होइत, अपने बिटियन का बिटिया माने होइत, तब आज हमका ई दिन न देखे के परत। बेटवा के लालच मा मोटकी का कब्बो सुख नहीं दिहन, ओकरे तीन बिटिया होई गई, उनका सुख कब्बो नहीं दिहन। आज हमका देख लियो कौन उ देखे के पई रहा हवे, का बताई। चलो कौनो बात नहीं है, जाइत है अब कामे पर, का नहीं जो कमवो छूटी जाई, तो खाए को बगैर मरे के होई जाई। कौनी मेर बिताए दिन भर, संझा के लइके अउबे कुछ, का करी। ओनहिन मोटका, मोटका के बिटिया के जाती हमका ई सब दिन देखे के पई रहा हवे। आ तू ओनहिन के नाम लइले रोई रहे होए, आय? तुमका मोटका के, आ मोटका के बिटिया के ज्यादा फिकर परी है। हमारे लड़कन के नहीं फिकर परी है तुमका। जानियो, आज मोटका घरी हमरे बेटवा के ऊपर चोरी के इल्जाम न लगौती। आय मोटका बता, पैसा कौनो जरूरी रहा अपने घर मा रखे कौनो का? आय बेटवा आए रहा, देख लिहिस, ओके लालच आइ गया, उठाए लइके आवा। फिर हियाँ देख लिहिस, हियाँ लालच ओकरे बढ़ि गवा, उठाए लइ गए। जौन मोटका बोल के गए रहे कि तुम्हरे साथे वैसे होई तब पता चली। ए मोटका जौन हमका पंचन का सराप दे के गए रहे, वही हुए, जानियो। हे मम्मी, हमका 500 रुपया दे दियो। का कहता है? 500 रुपया दे दिए? हियाँ खा काटता ना है, तुमका 500 रुपया दे दी, का करे के तुमका 500 रुपया? हैं? दिल्ली पठावा रहा कि नीक नीक पढ़ी लिख लिया है, कुछ बनी जाई है, कम से कम तुम तो लायकदार निकल जाई है। लेकिन मजाल है कि तू सब जने लायकदार निकल जाओ। एक ठो तो चोर निकल गा, लौंडियाबाज निकल गा। तुम तो पढ़ाई लिखे में ना रहे हो, पढ़ता लिखत ना रहे हो। बहिनी को हमरे परेशान कइके तुम धई दिहो। भगवती गाड़ू कह के 500 रुपया चाहिए, चला जाए ठाई से, नहीं एक्के झापड़ दिया बाबा, ऐंठ जाबो यही जगह, बताए दीता है। हाँ, नहीं तो किंचा कौनो चीजिया देखी कि इनके सबके समझ में नहीं आवत है। हाँ, मोटकी के तीन तीन बिटिये, एक ठो डॉक्टर बन गए, एक ठो वकील बन गए, और एक ठो जौन है आपन का जनी का कइ रही हवे, उ जौन है पढ़ाई लिखाई का जनी का कइ रही हवे। हे नहीं तो, आ ये पंचे, यहर वहर कइ के कुल माइन नास कइ के धई दिहिन। जानियो, कहूँ रहे के ठौर नाई राखे दिहिन, हमका पंचन के ठाड़ हुए के ठौर नाई राखेन, ये दुई जने। हे नहीं तो। हाँ, तो आने को गुस्सा हमरे ऊपर ना उतारा करो, ठीक है? जब कमा के खवावे के बुतात नहीं रहा, औकात नहीं रहा है, तो का करे का पैदा कइ दिहो रहा है? जब खर्चा उठावे का औकात ही नहीं रहा तब, हे नहीं तो। नाई खवावे के औकात रहा, पैदा कइ दिहन कि तू सब जने हमका खाओ, हमका दुई जने का खाओ। यहाँ ऐसा दिमाग खराब है कि एक रुपया खातिर हम पंचे तरसित है। ई साल भरे से यहर से वहर, वहर से यहर घरे बदलित है। लइ लियो और तू लइ लियो चटकना, दो चार चटकना तोहे लगा दी भगवती गाड़ू कहूँ का। चला जा ये ठाई से, अतना बड़ा है, न पढ़े में हो, न कौने कामे में हो। यहाँ ना सोचते कि लाओ जौन है जाई कहूँ नौकरी चाकरी कइ लेई, 2-4 हजार रुपया कमाबे, आपन कुछ वारे न्यारा रही, अपना खर्चा तुम निकाल लिया हो, लेकिन यहाँ मजाल है कि घर से डोली जाओ तुम। हे नहीं तो चला जाए, अब तुमका 500 नहीं 1000 रुपया दिया भाई, बताए दीता है। हम्मे 500 रुपया चाही, ठीक है, हम्मे काम है, नहीं तो जान लियो फिर ठीक ना होई, बताए दीता हवे। मम्मी हो आज तो मारी दियो है, लेकिन आज के बाद हमरे ऊपर हाथ ना उठायो। जाने रहो का गलत कहि दिहन हवे, हैं? कुल पैसा तो बेच बाच के बड़के भैया के दे दियो, अपन लइके वे चला गवा है, हमारा हिस्सा लइके चला गवा है। अब हम का करी बताई दियो, तब तुम्हार सबका फर्ज बनत हमका कमाए के खवाऊ, हम काहे जाई नौकरी चाकरी करे, हैं? नहीं तो। अगर इनका पता चल जाए कि नशा पाती करत है, वही के मारे मांगत है पैसा बा, तो दादा ये हमका मारिन डरिहैं। का करी, कुछ समझन में नहीं आवत है। ठीक है मलकिन, हम जाइत है, ध्यान दिहव आपन। ठीक है, संझा ले लइके अउबे कुछ आपन सेठ से ले मांगब पैसा, अगर दइ दिया है तो कुछ लइके अउबे, वैसे देर होइ गए है। ऐसे तो एक हफ्ता से हम देर में पहुँचित है, यहर से वहर घर बदले में रोज ससुर को दियर होइ जात है हमका, हम बहुत परेशान होइ गयन है। अब जाइत है हम अब। हे भगवान, कौन दिन, कौन कौन दिन देखई हो हमका? का ऐसा पाप करे रहन भगवान, जौन हमरे साथे यह मेर होत? हम तो सोचन दुई बेटवा हैं, आपन बढ़िया बाहर कमइहैं धमइहैं, पढ़ लिख लिया है, बढ़िया आराम से रानी बन के रहबे, लेकिन ये रानी को कहे नौकरानी बन के रहि गएन। खाए पिए के नाई अटत, कहाँ जाई, का करी, कुछ समझन में नहीं आवत। हमरे तो कौनो सहूर गुण हइये नहीं हवे कि कुछ कमवा हमहिन कइ लेई। हे बिटिया, ई केकरे घरे ले आई हो हमका? आय, अब एतना बड़ा घर की का आई? केकरे घरे ले आई? हियाँ का मनइवा नहीं देखात है को। अरे अम्मा, काहे के तना तुम परेशान होत हो? अपनन घर मा खड़ी है तो मनई कहाँ से देखइहैं? हाँ, नहीं तो ये आपन घर आय अम्मा, एक साल बाद हम दोनों बहिन मिलके के लइ लिहन है, 1 करोड़ का घर है अम्मा। का कहा बिटिया? 1 करोड़ का घर? आहि रे मोरी मैया, अतना पैसा फूँके कौन जरूरत रहा है? अतना बड़ा घर लइके का करी है महन? आय, दुई ठो कोठरी हुआ त हमका पंचन के रहे के बहुत रहा है। का करे के बिटिया अतना बड़ा घर लइ लिहू है? बताओ हमका। इसे तो ससुआ अम्मा चली गई अपने नैहरे, उनके भाई बीमारी रहे हैं, देखो कब ले अउती हमें। आय, एक कमरा उनके तय हुई जाते, एक कमरा हमरे सास पतोह खातिर, एक कमरा में तुम तीन जनी रह लेतू। दुई कमरा का जरूरत रहत त बड़ा घर लइके का करी हो तुम? अतना बड़ा घर लिहन है दीदी, अम्मा के हमार अम्मा रानी बन के घर मा रहा बढ़िया। को आवे देखा तो लागे कि हाँ को का घर आए। हाँ, नहीं तो दुई ठो कोठरी ले लियो, एक ठो ओहे में किचन बाथरूम, हम कुल ऐसे रहे बस। ओमहन कौन मजा है, को आवे जाए तो हियाँ रहबो करे फैलहरे बढ़िया। आ जे आई देखी तो देखते रह जाई अम्मा ई घरा। अच्छा अम्मा, अब चिंता न कर, तुम कौनो चीज की टेंशन न लियो। तुम्हार तीन तीन बिटिये हैं, वह छटकी जौन है पढ़ाई कइ रही, हम डॉक्टर बन गए, वकील बन गए। हैं, कौनो चीज का तकलीफ को थोड़ा, छटकी बढ़िया पढ़ाई कइ रही हवे, बढ़िया अपन कुछ न कुछ तो होइन जाए। काहे का परेशान हो तुम? काहे जौन हो तना करत हो? 1 करोड़ के ली चाहे 10 करोड़ के ली घर हम पंचे, अब काहे के दिक्कत करत हो? हाँ, नहीं तो। वैसे बिटिया एक बात कही, घरा देख के त हमारा मन बहुत खुश होइगा। हम हमेशा ऐसे घरा जौन हवे चाहत रहन बिटिया, सपना ऐसे अपने ओमहन ऐसे सपना देखी, ऐसे घर के सपना देखत रहन हवे। तोहरे पापा के मोबाइल रखी रहे तो जौन हवे चुप्पे चुप्पे है घर वर सर्च कइके देखन कि महल वाला घर यह कुल देखत रहन बिटिया। अल्यो, का होइगा बिटिया? अबहीं तो कत्ता खुश रहियो, अब काहे मुँहा बनाइ लिहो? का होइगा बा? काहे के उदास होइ गइउ तना? हम कुछ गलत कहि दिहन का बिटिया? नाही अम्मा, गलत तुम कुछ नाही कहि दिहो, लेकिन वो आदमी के ई घर मा नाम न लिहो आज के बाद से, ई जाने रहो। हमरे सामने तो बिल्कुल न लिहो, चाहे जौन होइ जाई। बहुत ओकरे ताई हम पंचे झेल लिहन, बहुत होइ गए। अब वो आदमी के नाम यह घर मा केउ लेवे नाही, और न वो आदमी के घर मा कदम परे के चाही, इतना ध्यान राखे रहे सब जने। अच्छा बिटिया, न लियाबे, हमरे ध्याने नहीं रहि गवा, अब न लियाबे। उनका नाम हम कब अपने जबनी अपना लेके अउबे, तुम परेशान ना हुआ, ठीक है? चलो अपन तुम पंचे अपने अपने काम पे जाओ, जौन है काम पे ध्यान दियो, जौन है कौनो बाती फालतू ध्यान न दियो। चलो बिटिया, गलती होइ गई। चलो दीदी, लवली दीदी, चलो हम सब अपने कमरा में चला जाए, देखा जाए अपन सबके कमरा कैसा है। हाँ, हाँ, चल। ठीक है अम्मा, हम चली थी कामे पर जाए, हमारा समय होइ गया, ठीक है, नहीं ज्यादा देर होइ जाई फिर। कतना सुंदर हमार बिटिया घर खरीद दिहिन हमरे खातिर। कतना बड़ा घर है बहिनी, देखत ह। हियाँ से हुआँ ले एकदम जान परत है कि लप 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 लइटिए कइ रही, देखत हमार चमक रहा है एकदम घर। हाँ, नाही तो भगवान हमरे बिटियन के ऐसे सद्बुद्धि दिहे रहे बस। का जनी कहाँ जौन है, बेटौनो चला गा, मार दिहन। का करी कुछ समझन में नहीं आवत, मारे भूख के पेट में चूहा कूदत है, का करी कुछ समझन में नहीं आवत है बहिनी। मलकिन, हे मलकिन। हे भगवान, आज इतना जल्दी कैसे आई गवा है? हमका लागत है सोचिन होइहैं, लाओ सभे भुखान होइहैं, सामानवा दे आई जाए, सेठा छुट्टी मांग के ले आवा होइहैं। चलो अच्छा, भूख बहुत तेज लाग रहा। हे जी, ई का? हाँ तो कामे से जल्दी आइ गया। अब दोनों हाथ खाली है, कुछ लाया वाया नहीं सामानवा? कुछ नहीं लाए पावा मलकिन, अब लागत है कुछ लाए न पउबे। नौकरिया चली गए हमार, सेठवा निकार दी, देर होइ गए रहे आज पहुँचे मा। साइकिल से जात है, साइकिलिया राहे पंचर होइ गए, पैदल हमका जाए के पड़ा, देर होइ गया। खमवा से निकार दिहिस, कुछ नहीं मिला हमका। रुपया पहले नहीं लिहे, कुल हिसाब कइस, एको रुपया हमार नहीं फदलियान। अब का करी, का करबे, का खावा पिया जाई? आवत रहिन तो रूम मलकवा मिला रहा, कहत रहा, "भाड़ा दियो, 3 महीना के बाकी है, नहीं तो रूम खाली कई के जाओ।" अब का करी, कुछ समझन में नहीं आवत है। ई का कहत ह जी? कमवा चला गवा, तुम्हार छूटी गवा। अब कैसे का कीन जाई, का खावा पिया जाई, का कीन जाई, कहाँ रहा जाई? अब जो यहाँ रूमवा खाली कई दीन जाई तो कहाँ चला जाई, कहाँ का कीन जाई, कुछ समझन में नहीं आवत है जी, का करे? हे मालकिन, चलो हमरे एक जने दोस्त हैं, उनका एक ठो रूम है, कमरा है, खाली बनवाइन रहे, बहिन नवई है, उससे बात करेन है तो कहिस ठीक है, आपन रह लिया, हम किरावा वरावा पे नहीं दिहे हमन। तो चलो बांध लियो, कपड़ा लत्ता धइ लियो, जब मकान मालिकवा आवे हाथ पकड़ के भगावे बहिरे करे, उससे अच्छा है पहले नहीं निकल लीन जाए हियाँ से। ठीक है जी, चलो धइ ली थे कपड़ा लत्ता कुल। अच्छा भय रहा, अम्मा पहले ना जाए के मोटका से माफी मांग के उनके साथे रहे लागी रहे। हमारा बुद्धि भर भ्रष्ट रहा है। ई मेहरारू के पाछे हम बर्बाद होइ गयन। ई मेहरारू, ई लड़िका के पाछे हम बर्बाद होइ गयन। ई हमका कब्बो 1 रुपया के सपोर्ट नहीं कर पाइस। ए भगवान, का करी? अम्मा नहीं है कि कौनो चीज उज रखे होती देती, तब आज घरी कामे आवत कुछ खाए पिए का। का करी, कुछ समझन में नहीं आवत है। यहर से वहर, यहर से वहर, साल भर से कई रहे हमें। ए, नहीं तो ये बाप नहीं, दुश्मन भा हैं एकदम हमार। ए जी, ई कौने घर में ले आयो है? नहीं है, एक अलमारी है, ना पंखा है, कुछु नहीं है। यह एक ठो कोठरी है, कहाँ कैसे का कीन जाई हियाँ? अपने सबके लगे तो कौनो सरो सामान नहीं हवे। दुई ठो कपड़ा हमरे है, दुई ठो तुहरे है, तीन चार जोड़ी लड़िकवा के, बस इतने कपड़ा लत्ता, चार ठो बर्तन है। कैसे रहा जाई हियाँ? का बताई मलकिन कि कैसे रहा जाई। देखत हो कतना समस्या है, दिक्कत है, का करी, कमवो छूटि गए हमार अब। छूट जाबे करी, वैसे तुम्हार काम ही रहत रहा हवे, टाइम से कब्बो जाए पावत रहे ड्यूटी, हैं? खाना बैठ के अगुआरा करत रहे खाए खातिर, अरे खाना नवई खावा करते हो, ड्यूटिया चला जावा करते हो टाइम से, लेकिन मजाल रहा कि तुम टाइम से निकल लियो ड्यूटी खातिर। तो तुम हियाँ का करत हो बैठी के? हैं? अतना बड़ा होई गयो है, कामे में अपने बापे के हाथ बटाई सकत हो, ठीक है, लेकिन नहीं, तुहा काम वाम को थोड़ो करे का है, तुहा बैठ के खाए का है, जौन है, हाँ नहीं तो। हम जाई थे बाहर, जब कुछ बने बनाई दिहो खाना वाना, तब बुलायो, अब खाई लिया भाई, आई, ठीक है। जाई देखी को पियत उयत हो सिगरेट उगरेट मांग के खिंचा पी लेई, अमल इलाज है हमारे। ए, नहीं तो खाना तो यहाँ मिलबे ना करी। का जानी काहे लागत है कि यहाँ नशा पाती करत है का तो। हमका लागत है मलकिनिया के पता हुई, लेकिन बतावत नहीं है हमका। हमका पता करे के परी कि यहाँ नशा पाती करे लाग है। अब ये कहाँ चला गवा है? कुछ बने वने कि बस ऐसे रहा जाए, दूसरा दिन हुआ आज भूखी प्यासी वैसे परी हमन। हाँ नहीं तो काम धाम छोड़ के बैठा हवे, देर होई जात रहा रोजे। जानत रहे जब काम इसे हमार सबके साढ़े साती चलत है, तब टाइम से उठ के चला जावा करी। बेटौना जौन हमार कहत हूँ सहिए कहत है, लेकिन ये माने वाला है कौनो बतिया? चला तो यहाँ आओ, आओ यहाँ, अतने दिन से हमका सकुहात रहा, जौन हमका सकुहात रहा, तौन सहिए निकरा आज। अरे दादा रे दादा, ई का करत है तुम? बेटौना का पटक दिहा? आहि रे मोरी मैया। पटक दिहा ना है, हैं? माई बेटवा मिलके बड़के जने बेटौन के साथे मिलके गुल खिलायो, हैं? वो नालायक निकल गए, नशा पाती करत रहे, चोरी चमारी उनके अंदर तक कुल आए रहा, यहू नशा पाती करत हमें। बतायो, हमरे बहिनी लगे रहत है, बहुत अच्छा संस्कार हमरे बेटवा के अंदर है छोटके के। आ जौन है पढ़त लिखत है अच्छा, जौन है नशा पाती से बहुत दूर रहत है। देखत है, गएन हो बाहर देखन, सिगरेट पियत रहे हमें, जानियो। का बेटवा, बड़का बेटवा, बहवा तुम्हार वह मेरे निकरी गवा, आय? वही रकसे कदम पर तुम फिर चली रहे हो है? हमार सबका एकदम से मारे हो, दोनों जने नाम बोरी के धई दिहे हो है, आय? देख रही हो, साल भर से हम दोनों जने कितना परेशान, कितना परेशान हन, लेकिन उहका तुमका नहीं देखात है बेटवा, आय? अरे, ऐगुन काहे के बनत चला जात है, ऐगुन भरे लियत है? कम से कम जौन हवे बापे के अपने हाथ बटोते कामे मा। हमरे वजह से नहीं परेशान है, अपने सब जने आदतिया से परेशान है, ठीक है? हमका ना फालतू में कुछ कहे, बताए दीत है। अतने साल हम तुमसे पंचन से दूर रहेन हवे, जानियो, एक पैसा खर्चा कब्बो नहीं दिहो है। जौन हमार हिस्सा वह रहा है खेत बारी, वह कुल बेच के जौन है भैया का दइ दिहो कुल रुपया लइके वह चला गवा है। हैं, हमार का कुछ बचा हवै? अब तुमसे पंचे से पैसा माँगे तो तुहे पंचे बतौते नौकरी, जतने दिन उनका जत्ते ऐश से राखेउ है, ओत्ते न ऐश से हमका राखो, ओत्ते रुपया हमका दियो, तो फिर देखब नौकरी करी थे कि नहीं करी है। हे नहीं तो हमसे ज्यादा उम्मीद ना लगावा जाए, पहले बताए दीत है, समझो? जब हमार हिस्सा दइ दियो हमका, तब आगे बात करत जायो बस। देख लियो, देख लियो इकर बोली, देख लियो, जानियो, बताओ तो काहे पटक दियो है, देख लियो इनका बोली। ई नहीं सोचत है, इनका हिस्सा उठा के उनका नहीं दइ दिहन। हम सोचन चलो गाँव गढ़ी छोड़ दी, मारे बेइज्जती के होई रही हवे, कुल बेच बाच के पैसा रखन लइके भागी गवा है। आज तक हम परेशानी उठाई रहेन है इनके पंचन के पीछे। हे जी, खाए वाए कुछ नाई है घर मा। अब आपन मदद एक मनई कइ सकत है खाली बस, और केउ नाई करे। केसे मदद माँगि ले, के मदद कइ दे? तहार बिटिया आरती जौन है, मोटका से बात करो, आ चलो जौन है मोटका खिया रहा जाई। सुनेन है बहुत बड़ा घर लिहे हैं, बहुत बड़ा घर लिहे हैं। कहत रहा सब है कि ई 1 करोड़ का घर लिहे हैं। का कहा मालकिन? 1 करोड़ का घर? अरे बाप रे बाप! आ एक बात बताई दियो, अब हम पंचे जौन उनके सबके साथे करेन है, ओहि मेर मा का मोटका हमका माफ करिहैं, हुआँ रहै दिया है? हे जी, अब सासू अम्मा तो हैं हुआँ, तो उनके बेटवा जरूर माफ करिहैं मोटका, जौन है। चलो ई पूजा दीदी जरूर माफ करिहैं। चलो ना, एक दाईं हमहूँ माफी माँग लियाबे। अब हुआँ रहै के है, अपने सबके गर्ज निकारे के है, तो गोड़न गिर के माफी माँग लियाबे। जब तक आपन समय सही नहीं होइ जात, तब तक। मालकिन, हुआँ चलबे, हुआँ भगाए दीन जाबे। आरती हमका नहीं देखा चाहत ही, हमसे उ नफरत करत है, नफरत। उ हमका देखे नहीं चाहत है, एकरे मारा कहित है, हुआँ चलब ठीक नाई रहे। एक बार जी, हमरे सबके कहे चला चलो बस। ठीक है, चलो बिहान चला जात है।